भौजी, कहा हाल चाल? करवा अरवा के तैयारी करत है कि नहीं? हाँ बच्ची, करही के है, उहो अवही वाला है। कहाँ केतना दिन रह गई है, नवरात्र बीती, ओकरे बाद मकरवो आई जाई। साड़ी वाड़ी खरीदे के है, चलो एक आध दिन मस्किनवा बाजार तो खरीदा जाए। अरे आवा बच्ची हेमू, आवा तनी बैठा जाए, बतलावा जाए। तू तो जौन मेर खड़ी हो जैसे कौनो केहू सजा वजा दिहे हुआ है। अरे जाओ भौजी, तू हुई का बताई कितनी मजाकिया है यू। और बच्ची बताओ आपन हाल चाल, दुल्हा केरी फोन वोन आवत है कि नहीं? अरे भौजी, तू टोई के बतिया पूछत ही, आवत तो हइये है। हे बच्ची, वह दिना तू कितना बढ़िया नाचत रही, जैसे तहार कमरिया लप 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 करत रहा। हे बच्ची, तनी रच के हमहू सिखाई देती नाचे का। सही रे भौजी, इतना बढ़िया हम नाचत हैं, लप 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 कमरिया करत रहा हमार। अरे हाँ बच्ची, वह दुइ चार स्टेप हमहू सिखाई देती हूँ। हमरे बहिन के बियाह परे वाला है दिसंबर में, तो हमहू नाच देतन वही मेरे, कौनो गाना सिखाई देती हूँ। हे भौजी, एक ठो राज के बात बताई, हमरे नाचे के नाई आवत है। जा रे बच्ची, झूठ ना बोलो। तब वह दिना कैसे लप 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 कमरिया लप लप आवत है, नाचे के नाई आवत है तो ऐसे? कही तो है, एक ठो राज के चीज पिए रहने ही मारे नाचत रहा ना। ए बच्ची, तो तनी वह राज के चीजिया हमहू बताई दे, हमहू पी खाई ली। ए भौजी, तनी भर मार लिहे रहन। काव बच्ची? अरे भाई, दारू तनी भर पी लिहे रहन, यही मारे लप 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 नाचत रहन नशवा मा। अरे मोरी बहिनी, ई तो नुकसान करत है बच्ची। काहे भौजी, तू कबो टेराई ना मारे ही? ना बच्ची, एका कुल पिए बहुत रोग होइ जात है। ई किडनी, लीवर, गुर्दा कुल ही खराब होइ जात है बच्ची, कुल नीक चीज ना हुए। त कैसे? जा ए भौजी, एक नंबर के पगलियट है तू, ऐसे कुछ नहीं होते। एका पिए ई 36 रोग कटत है, 36 रोग कटत है। फुरे रे बच्ची। तो का भौजी, तो का लागत है, हम झूठ बोली था? हमरे बाबू पिए ही रतिया के, तो हम कही, "हे बाबू, एका काहे पियत है होई? एका पिए का होत है?" तो कहत रहे, "हे बच्ची, एका पिए कुल देहिया हिया कुल जौन पिरात है, तो कुल ठीक होइ जात है।" अच्छी, देखो भौजी, हमरे जुकाम होइ गया है ना, अब जाब घर आई, तो हमहू एक घूंटी मार लिए। सही रे बच्ची, ठीक होइ जात है। तो आज कई दिन से हमार कहिया बहुत पिरात है, मारे डॉक्टर खिया से दवाई लाए लाए कचाई गयन है। कहे होती भौजी हम्मे, तो हमरे बाबू लइहे संझा के ठेकिया पर से एक ठो गिलासी में ही चुप्पे से चोराई तुहा खातिर लियत आई, तार कहिया ठिकाई जाई। हाँ रे बच्ची, फुरे तो लिहे आयो बच्ची आधी गिलासी। का करी, धान वान काटी थे, एकदम थकी के चूर होइ जाई थे, देहिया बहुत टूटत है। तोरे भैया से रोजे कही थे, "ठो टानिक लिहे आओ, ठो टानिक लिहे आओ।" देहिया भर टूटा परत है, पर ना, तोरे भैया सुनाबे नहीं करते। हे बच्ची, तू ही लिहे आयो, तू ही हमार नीक नीक बच्ची है यो। ठीक है भौजी, तो संझा के लियत आई। हे बच्ची, अब हमहू ना अपने यन से कह के ही दारू मंगाए बच्ची, हमहू पियब, देहिया भर रोज टूटत पिरात है। अब नीक हुआ तो बच्ची, अब हमहू देखे संझा के यही है, यन से कहा वो मंगवाई हम। पता है भौजी, बाबू हमरे लिए एक धई लिए थे ना शीशिया, आधी शीशी मार ली थे। जब पूछे थे, "ये आधी शीशी के पिया, के पिया?" तो हम कहते, "अरे तू ही नशा में पिए, वो काम तो बेवड़ी दिखाई थे।" अरे बाप रे बाप बच्ची, ई कुल नीक चीज ना हुए बच्ची, एका कुल नाई पिए के चाही। एका पिए सब कहत है, देखती नहीं टीवी में देखावत है, फेफड़ा और गुर्दा खराब हो जात है बच्ची। जाए भौजी, तुम्हें कुछ पता नहीं है, एका पिए आँखी के रोशनी ठीक होत है। हमरे बाबू पिए थे ही तो पूछी थे, "ये बाबू, ये तू का पिए थे?" तो बाबू कहा थे, "सिगरेट पी थे, एका पिए ही अँखिया से साफ साफ दिखाई पड़त है, आँखी की रोशनी तेज हो जात है।" हे बच्ची, बड़ा नीक के धुआं उड़ावत ही हो। हे बच्ची, तब तो हमरे तो दिने नाई देखात है, तब तो हमें जरूर पिए चाहिए। हमार अँखिया बहुत कमजोर है बच्ची, इतना दिन से इनसे कही थे डॉक्टर का दिखाई दे, नहीं दिखावते हमार अँखिया। हे भौजी, पीबू का? का बताई बच्ची, मना तो कहत है, लाव तनी सा हमहू पी ली। हे बच्ची, हेर हेर देखा, क्यों कहूँ तोरे भैया ना आए जाए। हला भौजी, तू फूका, हम वैसे दुआरी के उत्तर मुहारे के देखी थे, तू वैसे देखा करा। तोरे बूढ़ा का लखी थे, अइया तैसे कह दे कू, कू, बस तू जान जाए, हाँ? हाँ, ठीक है बच्ची, तू ऐसी लखा, हम ऐसी लखी थे। हे देख रे बच्ची, हमहू तोहरे नियाइन धुआं उड़ाई थे। अरे हाँ भौजी, वाह, तू तो एक दिन में स्मार्ट हो गई। दुल्हीन, अम्मा, का भा अम्मा, का गोहरायु है? ई दुलहिन, तोहरे मुँहवा से धुआं कैसे निकरत रहा? अरे, अरे अम्मा, वो धुआं वाला पान खाए रहन। झूठ ना बोलो, तू पान कब से खाए लागिउ? रुको, रुको, तोहरे मनसेधू का ही गोहराइत है। बेटउआ, ये बेटउआ, हाली आ, देख तोहार धिया का करत हीन। ये भौजी, तू तो मार खवा देबू, हमार नाम ना लिहो। का हे अम्मा, का गोहराइल हू? मेड़ी बनावत रहन तुहू अम्मा, का बाती है? अरे ये भैया, तहार मेहररुआ बढ़ी गए, देख मुहना मा से धुआं उड़ावत रही। हम पूछन तो कहत ही पान खात रहन। का कहत ही वो, मुहना मा से धुआं उड़ावत रही? ई एकर मतलब ये बीड़ी सिगरेट पियत हिन? हे, ये अम्मा का कहत हिन? का हो, मुहना मा से धुआं उड़ावत हिउ? का हो, नशेड़ी गजेड़ी हउ का तू? नहीं हो, हम कुछ नहीं, एका कुल हम नहीं करते न। अरे इन्हीं बच्ची आए रही न, इन्हीं चंपा बच्ची कहत रही नी कि मने ई एका बीड़ी सिगरेट पिए आँखी से तेज देखात है, आँखी के रोशनी बाढ़त है। और आज ना संझा के हमें कति दारू लियत आयो। काव कही वो है? लाओ चलो भागी चली, नहीं ललका भौजी पक्का हमें ये मार खवइहैं। अरे हाँ हो पूरा। अरे तू जनता नाही, दारू पिए से तेरी 36 रोग कटत है। जौन अम्मा रोज उह उह कहरा नहीं करतीन, हमार गोड़ पिरात, हमार गांठ पिरात है, हमहू रोजे कहित हमार कनिहा पिरात है, डॉक्टर के यहाँ देखाइ दियो। मारे के तहार रुपया पैसा बच जाई। 10-20 रुपया के मिले, वहीं कहूँ ठेकिया बतावत हन, वहीं से लियत आया। हम अम्मा राती के पी लेब, मना कही तो तुहूँ तनी भर पी लिहा। देही के दर्द कुल खतम हो जाए। बच्ची बतावत हन 36 रोग कटत है, 36 रोग। हाँ, अब दारू वारू लेके आए के पियाया, अपने नशेड़ी गजेड़ी का ही नशेड़ा गजाड़ा कराया, बैठा तू अब। लिया सलोनी के पापा, तहूँ पी लिया। ओ हे अम्मा, पहिले तू पी लियो, काहे तोरे अँखिया से कम देखात होई, बुढ़ापा है ना, यही मारे, ऐसे बहुत बढ़िया लौकत है। लाओ निकरिन दिए से, ना ललकी भौजी अब हमार खलवा उझार दिए, भागे दे बहिनी। नास कटनियो नहीं कहे, तू ही पियो, आ तोरे बढ़िया लौके, यहाँ से लेके ई पूरा भारत लौके तो है, तू ही पियो, अपने मनसेधू क पिया दियो। हरामिन कहूँ का है। ए सलोनी के बापा, झोंटवा न उखाड़ा, पिरात है। झोंटवा ना, अब तो लतियाइत है। ए सलोनी के बापा, आज के बाद ना पियब, ना मारा हमें, ना मारा। नहीं, नहीं, तू दारू पीबो। नहीं सलोनी बापा, माफ कर दिया, अम्मा कह दिया, छोड़ दिया, आज के बाद ना पियब। अब ना मारा अम्मा, झोंटवा पिराए लागा कि अब के फोड़ दिया है।